का लौंडे? नेवता तो खाए ना गए? नहीं, जड़ात है हियाँ। जड़ात है तो स्वेटर पहन ले होते का? अरे, वैसे इन्हें तो पहने भाई, गर्मे लागे, स्वेटर पहन ले। स्वेटर पहनबा जड़ाए लागे, अब गरमात है। अरे, गरमात है। मान नेवता पड़ा है तो हो। कहूँ तो नहीं चल भैया, तो तैयार है। तू तो रोजे तैयार रहा था, पता है कितना नेवता खवैया है। चलबा का? हैं? चलबा? चलब तो हबे, लेकिन हम रात की 12 बजे के बाद चलबे। रतिया में कौन खा जाओ नौता? हैं? नौता कौन खा जाओ रतिया में 12 बजे? हम 12 बजे के बाद खाई तो के दिन में ना खाई। इनका देसी पार्टी रहत है। हाँ, ओरिजिनल पार्टी है। हैं? ओरिजिनल पार्टी है का? ओरिजिनल पार्टी रहत है। का का मिले हुए? First class. समझत है? वो फर्स्ट क्लास पालक, टमाटर, बैगन, पात गोभी, सोआ, मेथी, ओकर सब्जी स्पेशल। रात कहीं 12 बजे के बाद बनत है, तो उहे खाई थे हम। तो जब सो जात और जौन पहले के बन जात हो, ओका हम खाबे ना करी, समझे? तू सब जा, खा बहिन। वो रात में जो बना के रख देंगे, वो खाबे। और का? एक चीज ई बतावा यार, सुबेरवा से तो पनिया बरसात है, कैसे नेवतवा खाब यार? वही अगर घरा में बैठाए खाए वाए जुआड़ होए ना, यही पनिया में बैठ के। नहीं यार। हाँ। चार पट्टी बिछाए के पनिया में। पनिया में चार पट्टी बिछाए के बैठबे। और का? एस नेवता के जौन आटे हो गया, अधिक पानी में बैठ जाबे। और का? हैं? एनहु के लिया जाता है का? हाँ, सब करिए। काहे तू जाता है? नेवता आया है? और का? के देहे थे? ओनहिन, ओनहिन, ओनहिन। के? तुहिन तो देहा। हम तो नाय देहे। तुहिन तो देहा। केकरे हियाँ नेवता पड़ा है, बतावा? अरे वाह, नहीं है, नहीं तू। कहो। हम तो खाई जाता ही। ए, खाई जाता है, इनका हम अच्छी तरह जानी थी, इनके हियाँ साल, 2 साल, 4 साल में कबो नेवता नाय पड़ा। एक तो कहे ना, हमरे हियाँ चल सब्जी नहीं खाता हो। कबे बगैर नेवते के नेवता खाई जाता है ते? हम बताए कर हियाँ बा। हाँ। यही जो चौराहा बाटे, डंडवा वाला, वही रोडवा जो गादीपुरा वाला गा है, जो नगवा घरा बाटे, बस उन्हीं घरा मंजे बा। हाँ। तो पैदल ही जाबे कि खेखड़िया से? ना है, जो नहीं आवत नहीं का, वो खखड़ीवा, जो लड़कियों चलावत है। अच्छा। वो उसी बैठ चल पे। अच्छा, हाँ। ऐसा है। हाँ। एक जने इनके साइकिलिया पे हियाँ बैठ लिया। हम तो केहू ना लिया। एक जने एहपा बैठ लिया। एक आध दो जने इनके मुड़वा बैठ लिया। समझत हा? हम तो आई अलिया चला जा। ये बताओ तो सात जने। अरे जब जाए लगबे ढेर जने पिछुआए ली है तो का करबे? अच्छा। हाँ। तो केहू के बताया जिन, हुआँ उहो बना है। का हो? समझत है? हाँ। केहू के बताया जिन तब तो बताए दे। बताओ। समझत है? हाँ, बताओ। यही लौंडा देखा, एक रसमलाई खाए के मन है, तू समझत है रसमलाई। बतावा ना जाए, नहीं तू खुदे चला जाबे खाए, समझत है? जौन बना है बड़ा बड़ा के यूं यूं। पूड़ी बे। पूड़ी। अच्छा। इतनी बड़ी बड़ी। एक पतरी पे एक पूड़ी आए। मतलब ओका तुम खाऊ सकत है। तोहरे बस के नहीं ना। उहे तो। छेड़ी के मुँह छो, उहे कि कोहड़ा लील पाए। उहे तो। छेड़ी के बस एक ना कोहड़ा लील पावे। तू पूड़ी एक ही रख दीन जाए, तोहरे ऊपर गिर जाबे, उल्ट जाबे। समझत हा? इतनी बड़ी बड़ी पूड़ी है। इतनी बड़ी बड़ी पूड़ी देते हैं। वो तो तोहरे पापा बतावत रहन हमका कितनी बड़ी। का हो, ये बतावा। हाँ। क्या पुंजे खाबे? अब 15-20 के बाद गिने कै ठी खाई थे। 15-20 तो हम गिनबे ना करी कै ठी खाए। अच्छा। 15-20 पूड़ी के बाद गिने कै ठी खात ही। कचौड़िया? कचौड़ी 40-50 के बाद गिनती करी थे। अच्छा। समझत है? हाँ। 40-50 तो ऐसे भी हो गई। एक टाइम? एक बार में बे। का बात करता है? पानी पिए बिना हमका हौदा लागत है। ई छोट छोट गिलासी में काम नहीं करते। गाय जाना था ना, गाय जाना था ना, बस वो गाय है। तबे हम गाय दिखाते हैं, गाय दिखाते हैं हम तो। गाय दिखाते हैं। हौदा चाहिए, हौदा। देख लो कैसे बोलत बा। बार बार के लाइक they हमका बे, बार बार के लाइक they. अब गाय थोड़ा ना बार बार दिन जाते, एकदम भूसा चला दे बस। चला इनके अम्मा के घरे बतावा जाए। हमका गाय कहाँ है? ले चला। देख ले इनका। लिया चली? हाँ, ले चला। लिया चली? नहीं, नहीं। नहीं लिया चली? नहीं, मार खावा। पकड़ बे तो, लिया चली इनका। मार खावा, मार खावा। हम गाय ही, हम गाय ही। सुने तो रहे। काय जने सुनता है, इनके अम्मा से बताओ ना कि हमका गाय कहत रहे। सुने है ना? हमार ले मारे लागत है, पागल। ए, इनका हम पकड़े, इनके घर, इनके अम्मा से बताओ। अरे, मारे लगी, पागल हम। ए, डरपोक कहा साइकिलिया तो हाथ छोड़ लेई है, वहीं का करे जा। हम ये भी न कुछ इनका बोलते हैं ना। तुहरिया, तुहार सब दिमाग हमारे खराब। हट, चूतिया घोड़ी। अब वहीं तैयार रहे, चले हो। हाँ, चला, ठीक है। हाँ, जय राम जी की। जय राम।